इतना ठंडी में मेड़ कटनियावत जैसे हमार जीव निकल जात बा। और जब हम मेड़ बनावत रहे न, तो हथिनंदनवा का कहे, कहे कि खन्नक बनावत है तू। अब देख लिया जौन एक नतीजा, हाँ, यहर कटत बा, यहर मुनी, तो वहर कटत बा, वहर जाए मुनी, हाँ, देख लिया, हाँ, हमार तो यहर वहर जाए जाए हालत पंचर होइ गया बाटे, हाँ। का हुआ भैया, आज लागत पूरा सींच डरबा, बड़ा मेहनत करत हो। कहाँ भैया, देखत हो, यहर कटा बाटे, वहर जाए मुनी, यहर कटत बाटे तो यहर मुनी। आओ भैया, तुहूँ छिसवाई दियो हमार थोड़ा सा। पापा, पापा। का भए रे, ते यहाँ का करत है? भाग यहाँ से। बता रे चिंकिया, हाँ, कलुआ का करत बाटे घरा? का हो बनवारी भैया, हाँ, मने इतना नोखे के बिटिया बाटे, का करे ओका डांटत बोलत है? मने चुप रहत्या सुखे जौन भाई, मने हम आन्ही बयार यस जौन बाटे, पूरा बवंडर बन गए है। कहूँ ई मेड़ बानी, कहूँ ऊ मेड़ बानी, न कलुआ आवत या, न मोटकी हंदनवा आवत याटे। तो मने वो तुम बिटिया कौन दोष बाटे? मने वो बिटिया हो, हाँ, तुम्हें घरा नाई देखिस, तो सोचे होई बप्पा खेतवा में होई तो जाई खेतवा में, हाँ। आ जा बनवारी भैया, गुस्सा कहूँ और रहे और गुस्सा बिटियो के ऊपर उतरबा। तुहूँ सुखे जौन बाटे बड़ा उल्टा पलटा बोलत है, हाँ नहीं के? तुहें का पता बा सुखे, जब हम मेड़ी बनावत रहन जौन बा तो उतना बढ़िया मेड़ी बनावत रहन, लेकिन उ जौन बाटे तोहार भौजैया, उ जौन बाटे कहत रही खन्नक बानत है। अरे हम कहन खन्नक नाई बानत है, तनिका ठीक से बनाए दी, नाई जौन बा सींचे पाते में जौन बाटे तनिका आराम मिल जाई। लेकिन उ जौन बाटे मार पतरवार मेड़ी बनवाए दिहिस। अब बताओ अब हम का करी, अकेले हम ही परेशान हई। बनवारी भैया, उ कुल हम नाई जानतिन, हाँ। अरे बिटिया होई, हाँ, बिटिया के इमे नाई डांटे के चाही। अब जानत है बनवारी, उ बिटिया हो, ओका बोल दिया हो, हाँ। अब देखो, थोड़ा देर बाद फिर उ तुम्हें पापा पापा करी, हाँ। अरे उ बिटिया रही, हाँ, अगर जो तू बेटउआ के बोले होते ना, तो सिनवा धके करकराए देता, हाँ, तार हक्की बक्की कुल बंद होइ जाता। बनवारी भैया, कुछ बोलत नाई हो, का होइ गवा तुम्हें? का बोली सुखे, तोहार बतिया हुए बड़े ध्यान से सुनत है। अब का कहबे करी भैया, तू ठीके कहत है। बिटिया हुए जौन बाटे, बिटिया यस नाई मिली है भैया जौन बाटे। बेटउए तो जौन बाटे, बेटउअन के हलिया तो हम जानबे करीत है। सुखे भैया, बिटियवन के भले हम डांट बोल दीत है, उन्हन थोड़े समय के लिए नाराज हुई जइहें, लेकिन जौन बाटे फिर उन्हन जौन बाटे फिर बड़े प्यार से बोलत हिन कि मम्मी हो, पापा हो, हैं। अब का कही जौन बाटे, अब करे बड़ा गुस्सा लाग रहा, अब का करी, हथिया नंदनवा के ऊपरा बड़ा गुस्सा लाग रहा हमरे, हाँ। कल्लू बेटा, अपने बड़के बप्पा के बुलाओ, कह दे आवा चहिया पी ले, हाँ? अरे का बताई, इतना ठंडी होत बा, हाँ, ठंडिया में ने कहू दीन सींचे के, और देरो होइ गया, का बताई। अरे बड़के बप्पा, चहिया लेके आ गई, ला पी ला। मने बताओ, आए, 13 बजे हमें चाय पियावत हैं इनके सब, हाँ? मने गोहरावत गोहरावत जौन बा हमार जीव निकरि गए, और ओकरे बाद जौन बा अब 13 बजे इनके सब चाय लेके आवत हैं। हाँ, कल्लू बेटा जौन बाटे वहीं धौलखवा के पियाए दे, और तू पी ले। अब हम 13 बजे चाय थोरो पियब, हाँ? अरे बड़के बप्पा, नाराज ना हो, हाँ? 13 बज गए तो का भय, चाय तो लेके आए ही। अरे, ई मोटकी जौन बा धौलखवा का करे आई गे जौन बाटे। हटाओ एका यहाँ से, हटाओ, हटाओ। मने देखा, 13 बज गे जौन बाटे, अब हिनके जौन बा धौलखवा की याद आ है कि जौन बाटे कि खेतवा सींचत बा। मने चाय पानी पीहे कि नाई पीहे, अपना तो जौन बाटे आए हुए जौन बाटे कुल बनाए खाए के जौन बाटे कुल बढ़िया से। तोहरे सब यहाँ से खेते में से चला जा भैया, हाँ, जाना कि नाई। ये हमार एक ठो बिटिया बा जौन बाटे, मने हम काव कही जौन बिटिया को बोली दिहन, लेकिन जौन बाटे ये बिटिया हमार ये बा कि हम्मे जौन बा बहुत मानत है। चाहे जौन हुए, लेकिन तोहरे सब यहाँ देखाए ना पड़ा। हम ये बिटिया के देख के जौन बा हमार कुल चाय पानी होइ जाई, ठीक बा? हाँ बनवारी भैया, अब ये अच्छी बात बताया है। बनवारी भैया, जौन बिटिवे कह दिए, हाँ, बेटवे और मेहरारू नाहीं कह पइहैं। ए सुखे, तू बहुत ज्यादा बोलत है।